मूरी उचार के गदेला धरे हैं, एकरे बगली कुकुर हगे रहन है। लई जात है अपने बड़की के दई देब, खाइ ले, बतउबे न करब कि कुकुर हगे रहन है। लइके चली जाई, दे आई। इतना खियावत ही लाए लाए भैया, तब भैंस लागत ना, कतो दूसरे दिन लागत है, कतो तीसरे दिन लागत है। हमार जीव भी आई गया है, का करी, हमार कोयर पानी में कतो मन ना लागत है, का करी, का ना करी, कुछ समझे में नहीं आवत है, दिमाग ऐसे खराब रहत है। लई जात ही डाल देब, का करब, अब खवावे परबे करे, चाहे दूध दे, चाहे ना दे। का करती है बड़का? देखत ना, ना कोयर मिलवत ही। ला मूरी खाइ लेहु। कहाँ ई मूरी है बहिन, कितनी मोट मोट चली है ठंडी में। ए, ठंडी में मूरी नाहीं खाई जा। नाहीं, हम ठंडी में मूरी नाहीं खाई। खाए ले बढ़िया बाटे, दाली से बढ़िया लागी। अरे बढ़िया रहन त तू खा ले, तू केथा बरे लेके आऊ हूँ। देखत है इतना नरम नरम पात है, और एकर पाती के साग बनाई जाऊ। नाही, ले जा तू आपे बनाई ले, करेर होइ गया हो, केथा लाए है, बिचो में सोखही हुई हो। सोखई नहीं, पोखई यह लइके आए, दुनिया के नौटंकी देखावत यह। नाही, तू लइके जिन आवा, इतना पर्वत मूरी चाप डाऊ हुई हो, सोचू चाप लेबे, आज जौन अटे नाही खपत लइके चली बाटू। अरे खपे वाली बात नहीं, मेरे खेते में मूरी भरी है, लेत आए तब उहे नौटंकी देखावा जिन। नाही रहाई द्या, हमारे जौन अटे का करब, एक हम मूरी लइ जा तू आपे। जौन खाए के मन कहत है ओका देबे नाही कर तू, पूरा ठंडी बीत के एको दिन लइके आऊ हूँ। कि दूसरन की चीज लखत रहत हू। का दूसरे के लखत रहे, का दई दू? का दई दी? ना दई दी तो ले ले जा भैया, इस तरह मूरी भाटा लेके हमरे घरे जिन आवा कर। अरे ले खाइ ले त नौटंकी देखावा। नाही, हम ना खाब भैया, का हम मरत जरत ही तोका देखात ही। मरत जरत ना है, अब आए का अपमान उ जिन करा, लियाए का। का एको मूरी सही है, देखा ई कैसे फटी बा। या देख ले दीदी, अरे ये मूरी लेके आए हैं, देखत ये कैसे फटी बाटे, एका के खाई? जब केहू ना पूछत, देवरान जेठानी ही तरह होत ही, लेके चली आए हैं, बड़का के दई दी खा जाए। खाई डावा गदेला है, दई दू खाई डई है। इनका हम इतना दलिद्रीन देखात है, जौने चीज जौन अटन के खोई बहाई जाए, गोरू भैंस केहू ना पूछिए, उहे लेके चली आई है, ले आओ, ले जाई, दे आई, मतलब एहसान औलाद दी हम। चुप रहा, भैंसी के देई तो खाई ले, देहे ना, हम कहे ले चली दई देई, खाई लेबू। ले जा तू भले भैया भैंसी खियाई दे, हम ना जाना खाबे तो मूरी भाटा। अब हम फिर लेके लौटी, मनई देखिए रस्ता में तो का कहिए कि लेके गई, लेबे न भई। हाँ, एक मूरी लेके आए है छिरके। हमरे भाई ढेर परिवार है, एक मूरी में कहाँ जना है? अरे, इतने बड़ी बड़ी काट काट सबके उलाई ले, कै मनई है, चारे पाँच जने तो वहाँ। अरे, का एका सूंघब का? ई तो भैया तू कैसे लाया, का चुरा के लाया है, का एकदम ई गली है मुर्गिया? गली नहीं, नौटंकी देखावत यह, लेग न बहाना बतावत यह। नाही तो हमका चाहबो न करी, तोहार मूरी सूरी आपे जाए से ले लिया। का जाई, अब लई ले, खाई ले। तू ये बरे दे दिया तू कि अब जो न तो हमरो भैंस बच्चा के बाटे, सोचत कि आप दूध वूध देइहैं, यही भी ना। तोहरे दूधे के लालच नाही, एका दई देते है, दई देते है तो अब बहुत आगे सोचे लागू। सोचे का लागू, हम सही कहत ही, अबे तक का तो नाही कभो दई देहू। अब हमार भैंसिया बच्चा कह दी, सब सोचत कि अब दूध वूध मिले, अब ले आवे जौन ना खा पावत ही, भैंस गोरू ना खात हैं, ले जाई दे आई बड़का, खाइ लेइहैं। पहिले खुजड़ी खियउबू, तब दूध, खुजड़ी खियाइ देहू, दूधवा रहाइ देहू। हाँ, हम जानत ही, इहे चक्कर है, तो तबे चली आऊ। नाही, चक्कर उक्कर नाही है, लइले बढ़िया है, खाइ लिहू। एका तू लइ जा, जब भगवान देइहैं, तब तनी मनी दइ देबे, बाकी हम जौन अटे ऐसे जैसे खोवत बहात, कबो सोना सोना लाग जे, भैंसी तिताए लागे ना, त हमहू लियाऊ तोरे किहाँ दइ जाब। तिताए उताए ना जाए, बढ़िया मूरी लाए है, का बेकार लाए है, ले खाइ लिहू, हम चलत ही। नाही, चला जी, कहे जात यहाँ पे के लेहे जा, और ओकरी बाद जौन अटे, जब टोनाए ओनाए कबो हमरे घरे के मनई ना खाए पइहैं ना, कुकुर बिलार जुठारे ले आऊ, तोरे किहाँ दइ दे, जो वैसे ले अरे तो का हम ये कोनो उ एमे पाए उ है? अरे फटी फटी बा, बताओ क्या कैसे पाए ना उ ज्यादा मोटाई की है, ये बिना फट गए है। ज्यादा मोटाई के तो पातर पातर रहित कहे नहीं दू। उरी ले ला छोटका जा, काहे बरे कि हम मूरी जब अचार बनवे के रहन ना, तो हम बाजार से मंगाए चंदीगंज से। अब गदेला पठाई दे हो तो दई दे, तो एक दिना गए रहन गदेला मांगे, हम कहे कि अबे तई मोटाई दिया। या मोटानी है तो लेके आया, मोट मूरी के खात, तोरे सब के मोटे खाई जात का? मोट नहीं खाई जात, अचार बहुत बढ़िया बने, अचारे बने डाऊ। नहीं रहे दे, अब अचार के समय चला गा कि वही 12 महीना हम अचारे बनाऊ, मूरी के सब कहीं पर कहीं के। एक बात बताई दीदी। कैसा दीदी कहतिया काहे बनी? केस मार आँस चुएला भैया। आँस ही भी ना हमरे चुएला कि या तू हमका दीदी बोल दू, वो सोचत है बहुत इज्जत की हो हमारे। अबे तक तो बड़की बड़की चिल्लात रहूं। अरे तो बहिनी दीदी, अरे देखत ही है तो दीदी ना कहे के पड़े, नहीं कहीं कि इनके छुटकी कोनो उहे ना आया है। अच्छा, दीदी हरे के आगे मतलब जो ना इज्जतदार के घरे बन गए है। चला ठीक है, जब से सुधर जा तू। अरे बहुत सारा मनई देखिए कहिए कि कोनो सम्माने ना आया है, अपने बड़की बड़की चिल्लात रहा थी। हाँ सही है, ई बरे दीदी कहत है। और का? चला ठीक है। हमरे नैहरे में शादी पड़ी रही है, हमारे भैंसी से कोयर तई दो चार दिन दई देहु जाए के रहने। तो तू एक महीना पहले से का ले जाबू? अरे तो तनिक मायन मठमंगरा गाना बजाना हुए तो बढ़िया लागे। अरे तू गाना बजाना छोड़ा, आवत जात कुछ नहीं, बैठ जात हो तो एक कूला जगह रोका लेत हो और गाना गावे कहत ही, कहत हो हमका ना आवत। गाना ना आवत है? गाना तो होबे करत है। तो केके बियाहवा पड़ा बा? अरे, हमरे परिवार में पड़ा है। अच्छा, परिवार में है तो तू 6 महीना पहले से जाती है। चला, एक आध गाना सुनावा फिर। एक आध ठे तुम्हें सुनाई दे, सिखाई दे। काहे? हमरे भी याद ना आया है, अब याद कइ लेबे। नाच उच आवत है को तोका? नाचे ना आवे। तो सिखाई दे तू, जाबे नाच देबे। गनवो गा देबू? हाँ, सिखाई रहबू तो गाय देबे। अच्छा, ठीक है। याद हुआ गनवा दीदी, तो सुनाऊ तू। अच्छा, गनवा, हाँ, तो गनवा वही हिसाबे बताओ ना, लड़की के आ, लड़किया के आ, तब बताई। अरे, हमरे भतीजवा बियाह करा है। अच्छा, भतीजवा पड़ा बाटे? हाँ। चलो। अरे बताओ तू बड़का, तोका न जानी केतना टाइम लागी एक गाना बतावे में। बतावत ही, अब बताओ कि भतीजवा के पड़ा है, तो वही हिसाबे से बताओ। बताई तोका? हाँ। बन्ना, बन्ना बताई ना? हाँ, और का बन्नी? बन्नी खड़े कमरों में हंसे, मन मन में सोचे, दिल दिल में ना मालूम बन्नी कैसे मिलेगी। जो बन्नी मिलेगी काली से काली, जो बन्नी मिलेगी काली से काली, रात दिन पाउडर मलेगी, वो खूब खिलेगी, वो खूब खिलेगी, ना मालूम बन्नी कैसे मिलेगी। ये गा दूँ ये वाला? तू तो ऐसा बताए दू, करिया करिया मिली है बन्नी। तब का, अब देखा जो अम्मा हरे परी हुई हैं दहेज के लालच में, और देखा दहेज के लालच में बीबी मिली काली, आगे जब देखी रुपए की थाली, दहेज के लालच में बीबी मिली काली, जब दहेज में परी हुई है तो काली रहबे करती दुलहिन। अरे तो दहेज वहेज ना लेत बाटन, केतना माँ भतीजवा पाउडर लिया के देखी, वो पाउडर लगाए लगाए गोरई है। आ तो आटा चक्की बियहवा में पाए, खूब महीन के पीस पीस खूब चपोन ले आप दुलहिनिया गोरी होई जाए। तू तो ऐसा बताई देती है, गाय देत हमार भतीजवा भड़क जाए, जौन नेक चार मिले के होए, उहो न मिले। ले भैया, चाहे नीक हो, चाहे जिन नीक हो, एकदम उज्जर उज्जर वाला गाना गाई दू तू। उहे तो कहते, तू बताई दे कि काली मिले तो कहे बुआ भागा तू, भागा तू। का जनी कौन गाना सुनाई देत बाटू। हम तो भैया मनावत ना न काली मिले, इहे बतावत है कि मतलब जब दहेज वहेज के चक्कर में होइया तो आगे जब देखी रुपए की थाली, दहेज के लालच में बीबी मिली काली, इहे हुई, समझू? बतावत यहाँ। चला जा फिर, तोका जवन आवत जात हो गाय दू, एको आवत तुहू का? उनका को ना आवत, जाते हम मोबाइल में सर्च करब, बढ़िया बढ़िया गाना आए, काली गोरी वाला हमरे ना समझ में आवत। जा वहीं फिर बहुत आवत, वहीं चूतर को दाऊ खूब। चलता ही भैया। जेकरे ऊपर गिर जा, मुर्गिया पे ले जा। मुर्गिया ना ले जा, मुर्गिया पे खा ले। अब फिर हमार मूड खराब करो तू। मुर्गिया उर्गिया कुछ ना लेके जा। हाँ, ले ले जाए का, पकड़ा लेके जा, जा। हम जात ही खेते। ले खाए ले। एक से एक ले खाए लो, खाए लो कह के। दे हैं यहाँ तो जे मांगे गए रहे हुए यहाँ पे खाई हैं। ये बिटिया हमारे पहुँच जाते हैं मांगे। चलिए भैया।